देखा जात है। अरे, हे, हे, चुप रहा, चुप रहा। बच्ची मार, बच्ची मार। अरे भाई, सब जने छोड़ छोड़ चला गा हैं, अकेल्ला छोड़ देहे हैं भाई। हिम्मती कह के चना के झाड़ पे चढ़ाए देत हैं, तब तो नहीं बरत है। लागत है आज निपटाइन देई हमका। कौनुन से आ जाए भाई, हरन कहन जात है, 1 घंटा में आवत है। बीत गए सारे के 2 घंटा, 9 बज गए, अबे आएन ना। बर जा तू महारानी, उंजार होइ जा तनी के। एक तो चौधरी बंदूकियो लेके चला गा है कि दगाई दी झूठनेन के। चला आवा भाई हरे, नहीं तो लागत है आज के नाश्ता हम ही रहबे। का हो सुमूरत? हाँ दादा। कौने ओरी बैठा हो? आवा, आवा, बैठा है, बारे ओरे है आगे होगी। अरे, ई गर्मिया में कहाँ टपटा बारे है भाई? अरे दादा, टार्चिया खराब होइ गया है, तो यही बरे रहा निठिया, तो हम कहे लावा बार दियो, उंजार होइ जाए कुछ। अरे, तो तनी और घसकाए के बारे के रहा, एक बार जे हम मोहना लाए। अरे, खसकाए देते हैं। और दादा कहे इतनी जल्दी चला आया, आते आराम से खाए पी के। अरे, खाए पिए में तो जल्दी, पतोहियन के रात चल गया है, 9-9 बजे है, मोबाइल देखी है। चला आओ तनी। आओ, बैठा दादा। अरे, ई सारा मोहना में ढोना लागत बा हो। और सबने कहाँ गए दादा? अरे, और सबका तू जाना, सब आपन आपन सोई घूम है। शिवमूरत। हाँ। तनी लिलकार मरता एक फेरी, तो हेतु हरन का आवाज देता, उतर रहे हियाँ। ठीक है दादा, घुरा। आए कहीं तो। दादा, चहेटो, जागत आग सो गया हो? अरे जागत है भैया, आ गए। आवा यार जल्दी, हम जाए का खाना खाए। बस खाए ले, आ गए। आवा। अरे 10-10 बजे में खा सकी, मेहरारू बतियात बैठ के। अरे दादा, ये बार इनका सामने छोड़ दे रहे, हम अकेला बैठा रहे, हम डरात नहीं रहे। अरे तो शिवमूरत, तुहरी के ना हिम्मती के वो हबो नहीं है, यही बरे तोहका तकाई जाई थी, समझा? और शरीरिया से भले कमजोर रहा, बाकी ताकत बा हल्दिया में। हाँ दादा, कहत रहे आ जाते तो हमरो भूख लागत रही थी। अरे तो आवे जब कहा तो वहाँ का जानी कहूँ मेर खात है, टुकते नहीं है। चला ठीक है दादा, आ जाए दे फिर चला जाए। आहा कि चुक गए? अरे आहे का, यही में एक खुराक बा, अधियाई लेवल जाई, दोनों में समझ लेवल जाई। नहीं दादा, खाए ला, हम सोचत रहे आई खनवा खाए के तो हम तनी। अरे ठीक है, जब खनवा खाए के आए तो नटिया चला ठीक है, आहे घरा पे एक पुड़िया रखी है, लेते हुए। अरे तो एकदम सूतिए पे मरा चुकान है सब जने, जब रही तो खाए आराम से। नहीं दादा, हम कहा थे रतिया भर जागे के रहत है ना, तो कौनो चीज के सहारा रहब जरूरी है ना। हाँ, हाँ, ठीक है भैया, जाना। आहे तो ठीक है। कुछ खुरखुरात है का हो? नाही दादा, हुई है साँड़ो तो ही मैं। अरे ए भैया। कहाँ दादा लठिया लेके बहादुरी दिखावा था, बंदूकिया उठावा ना। अरे उठाओ, उठाओ, लगाओ निशाना फट से तो। कहाँ बाटे? अरे दादा, बिलार या बजाती है। अरे मोर भैया, जहाँ तो कहाँ पी ले? नाही, बिलार या बुसौलिया से निकरी सी। चला, कौनो बात नहीं, भला बिलारे निकरी सी तो हम तो सोचे भैया, भाई आफत का। कहाँ गए कहे तू हरे हो, बड़ा इंतजार करवावत हैं। चला यार, नहीं तो चौधरी काका कइयो बार आवाज मार चुके, गुस्साए जइहें तनकई मा। कहे तो रहेन सयानन का जगावे का, लेकिन तुहू सब कमजोर नहीं ना, डराया जिन, तनको डराया ना, हम रहब साथे, अच्छा? ठीक है भैया। कस काका, अंधेर कई रहा है? अरे चहेटू, बारे रहन यहाँ है, शिवमूरत जान रहा, अरे गए बुत, का यार चहेटू, तू एकदम टूट गया है का यार? तू का कहे रहे कहीं सगियनवन के जगाए लिहा, कायदे से मनई लेके आया, भेड़िया शेड़िया के माहौल है, तो ई चिनगा पकड़ के ले आया है। अरे कुछ नहीं काका, सब अपने गौना घर की हिम्मती लड़का है सब। हिम्मती का, भेड़िया शेड़िया देखे के बाद टट्टी पेशाब हो गया था। अरे कुछ नहीं, अबे सुबेरवा जंगली सुअर दोनों खदेर के मार डाले बड़ी के। हाँ, तो पौरुष फिर चला। तो दादा, हम जाई खाए आई। अरे शिवमूरत, तू जा। हाँ, हाँ, जा भैया, जा, जा खाए आवा, जा। तू जा खाए के आवा। अरे, हाँ, शिवमूरत। हाँ। तने पुड़िया जौन नौकरी है, ओकर लेहे आया। ठीक है दादा, ठीक है। ठीक है, जा। तो और बताओ काका, खाना पीना खाए गया कि नहीं? अरे खाए पिए तो हम खाए पी कभई ली ना, उ दू ठे नई पतोहियन है ना। हाँ, हाँ। टाइम से बनाए देत ही। अच्छा, अच्छा। हाँ, थोड़ा ख्याल रखे हैं। चला ठीक है। ए काका। हाँ, का हो चहेसू? अरे तई एकाठी गीत गौनई निकाला तगड़ी। अरे बहुत तगड़ी तगड़ी बा, तनी थामा। हाँ। तोहका सब नीक लागी नाही, पुराने जमाना के गौनई नहीं सुनाए के बाद कहा दादा ही नहीं नीक लाग। अब तू फिर काका वही दिन भूल गया जब तू गौनई गावा जात रहे, तोरे साइकिल पीछे दौड़े दौड़े जात रहे, पूरी पूरी रात तोहार गौनई सुनत रहे। अरे अरे बच्चा, जान गए। हाँ तो? हाँ, हाला सुना। हाँ। अरे जलिया बैरन। हाँ। अरे का पड़वक नहीं चिल्लाल, पूरा गान लगौआ। अरे नहीं काका, मतलब इमोशनल। इमोशनल? हाँ, हाँ, मतलब दिल के आवाज के सब तोहरे बरे एकदम तारीफ से भरा ही, हम गदगद है एकदम। हाँ, शांति में सुना। हाँ। जलिया बैरन हो, अरे जलिया बैरन पिया को लिए जाए रे, आहा। जलिया बैरन। जाने काका, हैं? इतना रस केहू के आवाज में नहीं ना। अरे ठीक है, अगवो सुनबा, खाली रसई देखत है। हाँ, हाँ, हाँ। सुनावा। अरे जवन टिकट से ओहो। पिया मोर जइहैं। वाह काका वाह। अगिया लागे, ओ, अगिया लागे, अगिया लागे, पूरा कारखानवै बरी जाए हो, जलिया बैरन, जलिया बैरन, पिया को लिए जाए रे। जाने काका, हैं? तू मान गए, तगड़ा गायक है, एक से एक गाना में एक से एक चीज जोड़ के गाय लेत है। अरे तो हम कुल दिल्ली बम्बई सब टहरा ही, यहाँ बैठ के पवारा थोड़ी गावत रहे हैं। अरे तो हम अपने ससुरारियों में कही थी कि हमरे चौधरी काका जौन जौन गजल और जौन जौन गाना गावत ही। ए भैया, का हो? अरे हे, तू भैया, हे। हाँ काका। जगवावा ना यार, हे भैया। ए काका, ए। बहुत बुरा डर लागत है भैया। बतिया मार सारे कान हे के टहरत है। अरे, ए बाबा! अरे काका, सारे काका के मार जावा। अरे तोहरे ऐसी कैसी मार, अरे ई कौन जनावर है? ये तो है तू भैया, हे। कुछ दुआर करते हो। ए काका। हाँ। ए का ताना ने काहे का काहे रखे हैं यार? अरे हम कारतूस के घर में भूल गए, जल्दी, जल्दी पलाश। मरवा के बाहर निकल दे, बस कोनी रखे हैं। अरे वो भाई। अरे, रुक, साथे हम आवत है। जल्दी आवा। अरे, तो मोहन लाया है। अरे, तो लाई गई तो हम का यार। किसी गई सास। अरे, अरे, ए दादा, ए दादा। अरे, दादा, दादा, करता है सास। अरे दादा, हम है। अरे, थोड़ी अच्छी कैसी हम मजाक करत रहे। अरे, सारे, ही मन काका, तो का लाठी, लाठी, वही तो बहा दी, ही, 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 का जान को सास। अरे दादा, हम कहे देखी कितना हिम्मती यहाँ। अरे, ये कहे तू लौट आवा हो। अरे, सार, सिम उड़ता यार। Oh no! अरे ऐसी तैसी में। हम तो सोचे यार नाश्ता बन गए। सारे पूरा। इनका कह दा होश में रहा, नहीं तो हम आऊ ना करा, पहले बता देते तो का। अरे सार होश में का देखा नहीं, सारे भेड़िए छेड़िए टाइम चलता है। अरे दादा, हम अकेला बैठा रहे, हम ही मेरे ट्राई मारे, देखी तो सामने कितना हिम्मती यहाँ। ये सारे नहीं, हमको ट्राई वराई नहीं, हम जानता इनका ही लाठी से मारा। नहीं, हम चला जा, समझा कि नहीं? अरे दादा। अरे सारे, डरबे? हाँ? अरे दादा। डरबे सारे? अरे दादा, अच्छा ना डराऊ, हाँ? अब ना डराऊ। डरबे? तोहरी ऐसी तैसी हुआ। पूरा अरे सारे दोनों, दोनों रहन कहाँ गए? करे है? जो किनगो पकड़ के लाए थे, कहाँ गए? अरे काका, तो जब हमार तोहार ई हालत है, तो उनके का हालत रही हुई? अरे मुँह भैया। सब भाग गए। चल भाई सारे, तोहरी ऐसी तैसी मार जाए बुढ़ापा मनई। का दादा, बंदूक रहे के बावजूदो तू डरा गया। आवाज ही कहीं चलावा यार, बतावत रहे ना दादा, हरन के दम नहीं आए। अरे दम का सुमुरा, तू जौन हाल कइ देहा, हम कभो तोहसे उम्मीद नहीं रखे रहे। और रही बात डराए वाली ना, तो हम डराए वाले में से ना वही। अबे साले। समझा? ये बंदूकिया खाली देखे वाले धरे ही, कभो सामने आए जाई भेड़िया ना, ऐसे पकड़ के मुर्गे धर के आइस देव। ए दादा, हम देख ले सब। अरे देख का लेहा, मेला के मुखौटा गरेले चुराए चुराए डरवावत है, पूरा कलेजा हिलाए देहा। डरा तो गया दादा। अरे डराए का, जब भलमानस का रूप धइ के एक बार डराई लिया नहीं तो एड़िया भेड़िया के हम थोड़े डराई थे। चला ठीक है, ऐसे हिम्मत चाही। हाँ, हाँ। कुछ नहीं, हम तो कहत रहे काका से, "काका दौड़ के मारा।" काका कहे, "रहा जा, मर जाई, ये पर नहीं मारे।" अरे इनका हम रिफंड कर दिए, वही एक ही लाठी गोसैया रहा है। चला ठीक है दादा। अब ऐसे गलती दोबारा ना करे, ठीक है दादा, ठीक दादा। अरे दादा, का गौनैया सुनौता, टाइम पास होत। अरे गौनैया, काल जब गल रहा खाना खाए तो हम नचनी कटनी गौनई हियाँ गाय बहाए दी ना। अरे तो और का ठीक है द्या? गाय का दे पूरा जरवाए दे है, आप करेजा काँपि गा है। कुछ नहीं काका। हाँ काका। उड़ावा एक ही और। हाँ, हाँ, ठीक है। हम आ गए, टेंशन नहीं है, गावा। लावा फिर, जाना, एक ताल जा, कायदे से मली, ओकरे बाद शुरू करी। हम आउक बना ला दादा। हाँ। अब लागत है 12 ओरा के निस्काई हुए होई भैया। नाहीं दादा, 1 बज गया। अरे। ए काका। हाँ। तो ये हमरो पर बना लिया हो। अरे ठीक है, आराम से बैठा। हाँ, हाँ। दादा, बनवत रहा, उड़ाए दे का। अरे, अब पाई गई की, तो शुरू करी? हाँ, काका। अरे, 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना, 3:30 बजे। वाह, वाह दादा, कहाँ से हेरा था तेरा गौनई? अरे, तनी शांत रहा, सोवे के टाइम भया है। तो 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना, 3:30 बजे। वाह, वाह, वाह। अरे 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना, 3:30 बजे। वाह काका वाह। एक बात याद दादा, 50-60 साल उम्र तोहार होइ गया है, मगर आवाज के दम अबे तक नहीं गया है। अरे तो, अरे कच्ची सुपारी में रंग नहीं बा, रानी तोहरो जवनिया में ढंग नहीं बा, 3:30 बजे। अरे 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना, 3:30 बजे। वाह, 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 दादा, वाह। कमाल का ही दादा। अरे दादा, कैसे खाली देखा, दुनिया चला के बैठा है दादा। हेलो। ले हो। हाँ, हाँ, काका। कहे तू? हाँ, हाँ। आओ। हेलो। कसो? खाबे तो हूँ? नहीं दादा, हम नहीं खाई। अरे ठीक है, जाना बच्चा। ये सब कौनो ठीक चीज जाए ना। खाली ये खाली एक नशा या टाइम पास बदे। ए काका, अरे। वहुआँ से कुछ खरखरा के भाग। अरे, का हो? हाँ। अरे दादा, का बाटे, डरा गया था तनके में। ए काका, ए। अरे। उठी कुछ है। रुका, हम दादा देख के आवत है। डरा जी इतना। अरे तो चला, सब जने चला ना। अरे बैठा रहा, हम देख के आवत है। नहीं काका, हम तोरे साथे चलब। अरे भैया। हम नहीं डराई दादा, रुका रहा, हम लेके आओ, लाओ हमका बंदूकिया दे दे। अरे ले तू बंदूकिया ले, मगर चला सब जने ना भैया। हाँ ठीक है, चल। ए, चहेटू भैया, बतिया दे यार तनी तो। वो का भूकत है? अरे यार, कुकुरे से इतना डरा था तू। अरे, ए शिवमुरो भैया, ए, हाँ? अरे तनी हियाँ आवा हो। कब हाँ? अरे चहेटू कहाँ गए हो? कसो चहेटू कहाँ गया हो? अरे, यहाँ ऊपर बैठा भैया। अरे यार, कुकुर है भाई। अरे, ए चहेटू उतर जावा हो। उतर उतरा हो, इतना नहीं डरा जात। कैसे उतरी? जैसे चढ़ा वैसे उतर जावा। अच्छा रुका, एक पकड़ा। उतर। यार, इतना तू डरा था, हम जानत नहीं रहे तोका। अरे, अरे। आराम से नहीं लागे सागे। ला पकड़ा। यार भैया, तो इतना डरा थे यार। कुछ ना यार, कुकुर रहन भौंकत रहन भाई। चला, अगवा बढ़ाओ जाना, शुरू कर। हाँ, चलो, बढ़ा भैया। चला, आगे देखो। रुको, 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 रुको। वह देखा जाता है। अरे, हे, हे, चुप रहा, चुप रहा। बत्ती मार, बत्ती मार। देखा दादा, वह जाता है। अरे सार, तो बड़ा बीझड़ है बे। अरे, का बा दादा? ये हम है। एक सारे हरामखोर मरवावत लाग है सार दुखा। एक ठे हुआँ सार पाप भरा है, एक ठे हियाँ। चला, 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 चला। चल आगे चल। आगे का गवा तो, अब कहाँ चल? अरे तो अगवा चल ना हूँ। तू मेरे से प्यार करती है या नहीं करती? अरे ए शिवमुरो भैया। हाँ दादा। अरे तू एकदम पगलान है यार। अरे बत्ती सत्ती मारा चला। अंधेरे में चल रहा एकदम। अरे दादा। अरे। ये तीन घर के गदेल है। अरे सारे। 3-3, 4-4 बजे रात में सारे परेशान हैं। कस काका? हाँ? इनके बरे भेड़िया नहीं निकरा है? अरे सारे कौन? आशीर्वाद है इनकी, वैसी तैसी में कौने में गए रे? इहे में गएन दादा भागत। हाँ? खेतहरिया के भागत गएन। हमका तो लागत है कि भेड़ुआ ज्यादा है, नहीं तब खुखार है। अरे मोर भैया। हाँ? जाने, अब ठीक नहीं ना। अरे दादा, हम डेरात हैं, इनके ऊपर ना हमला कर दें। अरे जा रे सारे, जेकरे घरे लड़का गए होंगे अपन झेलिए। अरे कहाँ लड़का के, सब जवान होइ गए, आवा चला काका, का मरो बे का? हाँ, चला ठीक है। कुर्सी के चक्कर में दौड़ावत है, पूरा गांव सोवत है। अरे पूरा गांव हमका कुर्सी न बतावा यार, गांव को रक्षा सुरक्षा करब आपन सबके परम कर्तव्य आटे कि। ए सुमरन भैया। हाँ दादा। कई बज गए होंगे इतनी बेला? देखिए तो दादा, बताइए। हाँ, देखा तो भैया। दादा, 4 बज गए। चला, 4 बज गए ना? ए काका। हाँ। अब चला ना, रच के सोवा जाए 2 घंटा। अरे चला, अब 2 घंटा, हाँ, सही कहा था, सो ले जावा जाए। चला काका। अब जौन होई सुबेरे सब देखा जाए। हाँ दादा, चला। ये मोर भैया, बहरवो नहीं है। अरे दरवाजवा खोल के सोई गया का रे? और खाए खाए 8 बजे सोई जा, लड़का का दिल के फिक्र ही नहीं। अरे भैया, अल्लाह का भेड़िया ही की आ रहा। और एक जरूर चारू बीर चौधरी कहा रात भर ताकी था, का ताकत है? चली बताई। अरे तो जब आए भेड़िया सामने ना, तो हमहू शेर की नाहीं ऐसे सीने चौड़ा कइ खड़ा। और इनका लोग ये जब पीछे देखे ना, तो ये बंदूकिया सहित हमार लाइके गोल होई। अरे तो फिर डेराने नहीं। हाँ। महुआ बेटा खाई शरीर का है, हमहू कहे आज अजमाई ली। अच्छा। तू कितना बड़ा शेर है, हम कितना बड़ा शेर है। अरे तो दपक पकड़ी ढोढ़ा से। पकड़ के ढोढ़ा जौने साइड दबाए ना, कहा भेड़ियऊ कि दादा, ए तो भी दादा, रहा जब माफ कर दिया, अब तोहरे खिया हम कब्बो ना आऊ। तो जाना कहा, पूरी पूरी रात जाग के भिनसार करे ही। का हो ए चौधरी? का हो? अरे का झूठ मूठ के फेंकत फाकत रहा था यार, कहा था पूरी पूरी रात ताकी था, जानी था, कहाँ है भेड़िया? अरे तो भेड़िया जहाँ रहिए, हुआँ रहिए, हमरे घर में है का भेड़िया? अरे यार, भेड़िया हमरे घरे में का रहा नहीं। अरे तो घर रहन तो कहाँ रहा तू? तोहरे घरे में जाके ताकी? अरे बस करा, हम कुछ नहीं जानी था, हमार बिटिया नहीं मिलत है, चल के ढूंढा। अरे बिटिया सिटिया अपन गड़ेल लड़का तू देखबा कि तोहरे हम लड़का गड़ेल देखब, भेड़िया ताकब कि गड़ेल ताकब? जिम्मेदारी काहे के ले है यार, चौधरी काहे के बना है तू? अरे जिम्मेदारी चौधरी बना है, चौधरी जौन काम आ चौधरी करत है, समझा? ओ दादा। हाँ, का थो? भेड़ियन के पता लाग। सुमूरत आ, भेड़िया दिनम देखबे, रतियम जहाँ उनका जाए कहा चला गए कि अब आया है दिनम देख है। हम ई सब नहीं जानी, चल के हमार बिटिया ढूंढवावा। बिटिया ढूंढवावा? का बुआ, ये काहे चमकाता है? अरे पता नहीं कहाँ कहाँ लड़का गड़ेल हेरवा गए, कहाँ हमार बिटिया हेराई गए। अरे दादा, हम कहा थे? दादा, करतिया के जब टार्चिया मारे है, हाँ, हाँ। तो एक ठी लड़की लड़का भागिन नाही, ये नहीं लड़की इतना वहाँ। का हो? दुखी राम, वहाँ लड़कियाँ पाथर पाथर के है का? हाँ, हाँ, चौधरी भैया, हाँ, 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 हाँ। अरे तो आपन लड़का गदेल तई बरत के रखा, सहूर सिखावा, रात में हुआँ जाए के लाल लाल ओढ़नी ओढ़ के एक ठी उज्जर उज्जर बूसर पहिने लौंडा, ओकरे साथे न जानी कहाँ फुर्र से निकल गई हम। फालतू बात ना करा। अरे फालतू बात का करे कहा यार? अरे तू देखा का अपने आँखें से यार? अरे यार बिना देखे बताओ तो हम मजाक करत ही। का भैया, सही कहा था? हाँ यार, देखे, तबे बतावत है। अरे, जब घोड़ा बेच बेच सोवत रहा ना, चार चार, पाँच पाँच जने पूरी पूरी रात जाग जाग भिनसार करत रही, समझा? अब तोह से सब दिन से अपन लड़का गड़े नहीं ताक जाता है, हैं? अरे तो ठीक रहा, एक बार खबर तो देख रहा कि के आटे, एक बार, अरे पकड़े के चाहिए तो होगा सब जने का। अरे पकड़े का चाहिए, कहाँ के आ के ना है, भूत है, प्रेत है, हमका का मालूम? कौने वेशभूषा में कहाँ जात है, पकड़ के हम अपन बेइज्जती कराई। अब कहाँ जाई ढूंढे हम? चाहे जहाँ जा, आपन लड़की ढूंढ के लावा, और नहीं चाय पानी तुहार हम बंद करवा देब सब, समझा? इतना तोहरे सब जने चर्बी चढ़ी है ना, निकाल देब। ए चौधरी भैया, कुछ करा, चल के ढूंढवावा। चल के ना ढूंढवाउब, हम पता लगवावत है, हमार हेमू हमू है, एक आध दो संबंधी यहाँ, उन्हें चल के पता लगवाउब। अब जाए कायदे ढूंढा पहले रिश्तेदारी, हाँ, हाँ। रिश्तेदारी। हम चलते हैं, हम चलते ढूंढत है, लेकिन आपको थोड़ा ध्यान रखे रही हैं भैया, ढूंढवावा, ढूंढा। चला, चला, ठीक है, जा। ठीक है, ठीक है। जब लड़का के दिल नहीं संभाल पाते तो बिना मतलब के बकतही करे चल देबो, तो वही से आज गरमात है।